अरे राम, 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 राम। ओए रे दादा, ये मोर बहिनी। हाय रे दादा, ई हमार कोई कंडवा ही चोराए लइ गा। हाय दादा, हियाँ से लइके हुआँ तक कंडा रहा, ई कंडवा पता नहीं के नास काटा चोराए लइ गा दादा। हाय रे राम, यह करम देखो, यह मनइन के, यह टोला लोगन के, यह पड़ोसी लोगन के, कि हमार कंडा ही चोराए लइ गे रे, आपन हाथ गोड़ बार लेते हो, आपन दिया जलाए लेते हो। हाय दादा रे, चूल्हा में जलावे की शौक, घर मा पाथे के कोई हइये नहीं, हमार कंडा चोरा लिहने नास काटे, इनका हैया खाए दायु पकड़ाए। का भवा? यह करम देखो भैया। हाँ सुनो, हमार कंडा चोराए लइ गे बच्चा। पता नहीं डाक के चोरा लइके गा। तो हमार तो, जहाँ तक हमार ख्याल है, तो हम अब जब आवत रहन, तब देखेन है कि चलत राम के लड़का बोरियम कुल लिहे जात रहे। अब ई ना कही थे कि कंडे रहा होए वहाँ, हमका ई नहीं पता है। और ना हमार नाव लिहो पुरनका भौजी, क्योंकि उ लड़का बड़ा बहाना है, रस्तम ढेला वाला मार सकत है भाई। लेकिन हम ई देखा है कि वह लिहे जात रहा बोरियम कुछ, पता कै लिहो, हो सकत है कंडवे लइगा होए। हमरा शंका उन्हीं ऊपर है, हमरा शंका। हम जानी थे बड़ा बहाना पूत पैदा भा, तो वह लइगा होए, तो आज हम ना तो चैतराम के एक्को गत राखब और ना उनके लड़का गत राखब, उनके मेहरारू बोली जाओ। तब आज आर या पार। भाई, इतना बनाई गया है तोरे खातिर कि तू का कंडा पाथे जरूरत ही नहीं है। ना कम तो तू कंडा पाथत हो, तो कंडा पंडा पाथो ना, और पतोहन से कह दो, वह सब करे। थरिया थरिया भर खाए जान थी, और कंडवे नहीं पा सकत थी। तो हम कंडे ना पाथी तो के तोरे घर के मेहरुआ आग पाथ दिया? हाँ, तोरे घर के मेहरुआ तो आग पथी है ना, जान कहा तो अब कंडा ना पाथो, पतोहन से गई कंडा, हाँ, पतोहे बहिरे निकरे तब तू रास्ता में निकरे तो हाल चाल करे। नहीं, हम तोरे पतोहन के नहीं उल्टा सीधा कही थे, हमसे का मतलब? राम राम जपाओ, काम धंधा छोड़ो। माला तू जपाओ, अयोध्या चले जाओ, माला जपा जा, जाओ हुआँ सरजू नहाओ, हुआँ माला जपा, हुआँ हनुमान गढ़ी में प्रसाद चढ़ाओ। का करत हियाँ गाँव में सबका भौजी का हाथ घूमत है, तो भौजी का हालचाल लेबे हो तो जाओ। हाँ, तो हम जाइत है, हम जाइत है। तो भौजी हमका आँख ना दिखाओ, हम वही मेर देवर ना होई कि भौजाई आँख दिखावे तब सिकुड़ जाए। हम सिकुड़े वाले ना होई, देख लियो या। लेकिन अब तुम मेहरारू जाना, तुका कुछ कहब ना। जाइत है हम, हम जाइत है, हमसे का मतलब? आए थे चैतराम पूत, और या तो चैतराम पूत रहिहैं या तो हम रहबे। चली थे चैतराम पूत से मिले। ओ चैतराम दुल्हन, चैतराम दुल्हन। का हुआ बड़की अम्मा, काहे अतरा तेज तेज चिल्लात ही? अब आई हो तो नहीं, नहीं बैठो, अब अतरा चिल्लात काहे हो? मने का हुआ हमका बताओ। ओ बच्चा, पूत तोहरे हमरे यहाँ पे कंडा चोरा लेके आया है, वंश तोहरे। हमरे लड़का भी यहीं खेलत रहे, ई तो बड़की अम्मा गलत कहत हो, कोई कंडा चोरावे नहीं गए, ई तो गलत कहत हो, वे काहे कोई के कंडा चोराई हैं? और खाली कंडा चोरावे के रहा तो तोहरे रहा का, हमरे कंडा नहीं पाथा जाता, ई तो गलत कहत हो। देखा थे बताइस, जे देखा थे बताइस। ई ना कहा, हाँ, ई देखो, यह देखो, दिन दहाड़े चोरी लगावत हो, ई गलत काम करत हो। हाँ, नाही, बड़की अम्मा, ई कहा ठीक नहीं लागत है तोहार। तो हमसे ज्यादा बनो ना बच्चा, जौन हमार कंडा चोराए लइका आया है, ओका दियो बनवाए ना दियो, लेकिन कह दियो अब दोबारा कंडा चोरावे ना जइहैं। नहीं, हम नाव धइ देब तोरे पूते का चोर, एका जान लियो। चोर होई तो है लड़का, तू हमरे लड़का काहे चोर कहत हो? यहाँ करम दादा। चली जाओ, नहीं तो अब उनके हमरे यहाँ जो कहूँ आए पे रे, तो जनते हो दिन भर नशा में रहा था। हाँ, तो अब भागत गर्दन लगी तोहार, भाग घर में लुकाए जी हो। तो अपने लड़का के समझा के रखो, एका जान लियो, अगर इसे कंडा चोरावत है, काल कोई द्वारे पर धरा रहा है, लाठी डंडा चोराए लिए, लोटा बर्तन चोराए लावे, गिलास चोराए लावे, ये कौनो नीक काम ना है। तो उनका समझाए दियो, कंडा चोराए लाया है। एक दिन हमसे कहत रहे कि हमका कंडा दे दियो। हाँ, कंडा मांगत रहे, पता नहीं काहे खातिर मांगत रहे, भगवान जाने। लेकिन कहत रहे कि कोहरा बहुत गिरत है, जाड़ बहुत होत है, हमका दे दो बड़की अम्मा, हम ताप ले, हमरे हैं अभी ओदे है, तो हो सकत है हम नहीं दिया ना, तो तोहार पूत चोराए लाया हुआ है। तो हमें चोरी नहीं लगो बड़की अम्मा, ये काम तोहार ठीक नहीं है, का जान लियो। तो अपने लड़का के समझा के रखो, एका जान लियो, अगर इसे कंडा चोरावत है, काल कोई द्वारे पर धरा रहा है, लाठी डंडा चोराए लिए, लोटा बर्तन चोराए लावे, गिलास चोराए लावे, ये कौनो नीक काम ना है। तो उनका समझाए दियो, कंडा चोराए लाया है। एक दिन हमसे कहत रहे कि हमका कंडा दे दियो। हाँ, कंडा मांगत रहे, पता नहीं काहे खातिर मांगत रहे, भगवान जाने। लेकिन कहत रहे कि कोहरा बहुत गिरत है, जाड़ बहुत होत है, हमका दे दियो बड़की अम्मा, हम ताप ले, हमरे हैं अभी ओदे है, तो हो सकत है हम नहीं दिया ना, तो तोहार पूत चोराए लाया हुआ है। जाई थे बड़की अम्मा, हम जाओ अपन काम करो जाए, हमका मसाला पीसे के देर होती, हमका बनावे चुनावे के। हाँ, जाओ। नहीं तो हियाँ ठाड़ ना रहो, हम पल्ला बंद करे ली थे, ठाड़ रहो। आप बढ़िया खेलबे हम। तू नास कटाऊ हियाँ खेलत ह, मरी कटाऊ। जब हम तुसे नहीं बोली थे तो तू हमसे काहे बोलती हो? यहाँ लंगड़ी खेलत ह। ई बताओ मरी कटाऊ, हमरे मा के ऊ काहे चोरा लाओ कंडवा? तोरे मा के हम कंडा चोरा लेके ना आए, जाओ जेसे पूछ लो, कोई पूछ लो, हमको कोई देखा है कंडा चोरावत? तब तू काहे कहा तू कंडा चोरा लेके आए ना? अब तू का ईंटा बहा के मरबे, हाँ। अच्छा, तो तू अपने कंडा मा ताला लगाइ दियो, काहे कहती हो हमसे? अपने कंडा मा ताला लगाइ दियो, तोहार कंडा कोई नहीं चुराई। ताला लगाइ देई कंडवा म, और दाई मारी काटा नहीं के कंडवा म ताला लगावे कहत है। कंडवा कौनो बक्सा है? तब वो इतना मांगे ना, तब तू काहे नहीं दिहू रा, कह रहा बड़की अम्मा ते मेरे तपबे हन तो दे दियो दुई कंडा, तब तू नहीं दिहू, तो हमार मन, हम गएन और एक तो एक बोरिया मा भर लाएन, अब जौन तोहार मन हो तौन कह डारो, जाओ। तब इतना मांगे रहा हमसे कि बड़की अम्मा दू ठो कंडा दे दियो, तो हम नहीं दिए, तो एके मतलब चोराए लेके ही हो। चोराए लइके अइहो, चोराए खइहो, चोराए पहिरिहो, चोराए ओढ़िहो, चोराए तपिहो। वो नास कटाऊ। यह बनाई तोहर बाप महतारी, तोहरे महतारा बहुत बोली है। और फिर कहियो हमका तो फिर चोरा लेके अइबे कि तो तू आज से हमका सरापत बंद कर दो। रोजे सरापत रही, कहत रही, चेतराम पूत, चेतराम वंश। तो अब कहो, अब कहो, रोजे तोहार कंडा चोराए लेके अइबे, नहीं तो अपने कंडा मा ताला लगाए दे तो जानी, ताला लगाए दे बूढ़ा, ताला लगाए दे बूढ़ा तो जानी हम। यहाँ खेलते रह जइहो, पूछे ना जइहो। जनम भर तोहार बियाह गौन होई। ओ बच्चा, तोहरे लड़कन के बियाह गौन होई खाए। नहीं, हाँ, बस ऐसे परे रहियो जिंदगी भर, जिंदगी भर परे रहियो, बस। लागत है तोहार हुलिया देख के, कूदो, कूदे रहो, कूदे रहो। जा जौन मनो तौन कह लो, अब्बे हम ईंटा बहाए मार देबे कि तो चली जाओ तू बूढ़ा। हमका तू मरिहो, हमका तू ईंटा और गिप्पल मरिहो तोहार मुँह। अरे मार के देखो, हमरे घर के मर्द तू का लील ले है, चबाई ले है, ओ मरी कटाऊ। जाओ, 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 हमरे बप्पा से बताइ दियो, चाहे मत बताइ दियो, जाओ।